सड़ुआइन। हाँ जीजा। हम वादा करते तोरे हाथ से भांचा के का भाई, कैसे रुकना, का भाई करता है? का भाई करता है? बताओ। आ तोहका माई नीक लागत है? वो, अरे भैया, तोका सारी कहानियां बता दीन ना। ए, हट, हट। मारा बहिन बहुत तमाचा। अरे यार। फालतू वाली काम ना करा, ठीक है? पैसा दे या उनका तो उनका, अपन जब होश में ही है, पैसा मांगे। कहा तहाँ केस पैसा? के आ ससुर नाती का, के आ? नहीं, पी के ठेला तहाँ हमका। का करे, का था पैसा लेके का? कौन है रे? कहा कहीं? हाँ। कैसे आवत जाती हैं बिट्टी छोटकई? भुसुर भुसुर वही करती हैं दोनों तो जने। बुलाए होइहैं वो, फिर कुछ पिचाल करवइया होइहैं, और कथा बरे बुलाए यहाँ। ये पिचाले तो करत यहाँ है जब से आए यहाँ। काइले देखी कितना दिन करत हैं पिचाल। और नहीं लोढ़ई काका जौन आटे तोहरे ना, ओनही इनका पैसा कौड़ी देत हाँ कुल मिला, तबे ते रोज जब देखा तब, अबे तक ते इतना पीतौ ना रहा, अब तो देखा जब देखा तब हमेशा लगाए रहत है। दे दिया, का करे के है? हमेशा पी रहत है अभी। अब तो एक जैसे जान पड़ता है कि का जनी कहाँ से रुपया आवत गया है। उनके रुपये बहुत बढ़िया है भाई ना लोढ़ई काका के। कराई दे वो तो लखत हाँ मजा लेत हाँ खूब। हाँ, त ले मजा। लोढ़ई काका करे का बा, आपन संभाल पावत हाँ, आज यार पतो तो जोन नाच नचाए देत हैं इनका। अरे, त केहू आपन ना देखत ना। दूसरे के लेकिन देखे भी ना पहुँचे रहते हैं। दूसरे का इनके दिमाग में यह घुसा बा। का भैया? कहाँ गए रहे अम्मा? गौना में गए रहे हैं। अबे तक तो चली गई रही, काल संझवा कहीं फिर आई गई। हाँ, अब फिर बुलाए होइहैं। हाँ, ये नहीं। अरे भाई, ये बनवत खात यहाँ बुलाए होइहैं का? हाँ, तो उहे कहत है ना, ये नहीं सारी करदसना या यही गोल, कुल मिला के तोहका बताए देत है, ये नहीं लोढ़ई। हाँ, तो हम सब ये नहीं सारी एहमे पूरा जौन खुरथी के जड़ यहाँ यही बाटेन। हम बिल्कुल सब जानत ही। ये सोचत हई कि नहीं सो लइ ले, बेचिहैं हबै। हाँ। हम लइ लेबै। वही चक्कर में, हाँ, लेकिन कुछ ना है, हम कहत ही ये सबे रहत होए, हमसे तकलीफ हो तो हम सबे चला जाई। इतना दिन सेरजा बना ना, अब तालुक लोढ़ाई गोढ़ाई हरे लइ लेते। हाँ, तो उहे कहत है ना। ओकर सुधि ना है ना, अब चिकने पर लीपे सब आए हैं। तो उहे सब बतिये कहत है ना। लइ का लेंगे? देवे न करू, क्यों लइ न ले? ना, हमरे बा, सब चीज हमार बा। कुछ ना है, तू अबे चुप मार के, केहू के तोहका कुछ ना करे के है। हम तीनों जने का ना, हाँ, काहे से कि जब तक तू जीबू, तब तक तोहरे ना रहे, ओकरे बाद ऑटोमेटिक तीनों जनी के नाव अपने आ जाए। ओमे काहे इनके न होए? लेकिन संतोष तो ना ने उनके। अरे संतोष हो चाहे जिन हो, उनके तो लाग यह कितना जल्दी मिले। आए, सीधे कहा थे कि मिल जाए हमका, हम आपन हियाँ रहब ना, हम हियाँ, हमका ससुरारी में ना रहे, क्या हम बेच के चला जाब? हाँ, ये तो कहा थे न ओए। तो कहाँ का करे क्या? उनके तो यह लाग यह है। जा तो हम बर्तन धोवे। जा बर्तन धो लिया, फालतू टेंशन जिन लिया। हमका कौन चीज का टेंशन? ए, इनके सबे कुल मिलाए कि ना, एकदम दिमाग में ये चढ़ा बा। चढ़ा बा है। का हो? ए, कैसे चली गए रहू, काल फिर आई गए संझवा कहीं? अरे चली आए, बस ये माई कह देता, दे देती ना, काल सेट लगाए बाटे। अरे तो माई यह बाटी कह दे, हम कहा बिचुआ सोहरिये में चला जाई। ना, यहीं बैठा रहा माई। का? अब दे दा जेका जवन देख होए, का उही में रोज अरझाए बाटू। देखा बिटिया, दतकर्रा जिन मचावा, हम देब न अबे केहू का। आए, कब देबू? ना, हम देब ना, अबे हम जब भी जियब तब भी केहू का न देब, मर जाबे तो तीनों जने के नाव आ जाए, ले ली। अरे, अपने जितबे दे दा, का नहीं, हम ना, अबे हम आपन हाथ ना कटाउब। तोहार जीजा देते देखा ना, तही। मर जाबू तो। अरे तो हमरे नाव बाप हुइये, तू कहा तही, तू कैसे हो गयू? अबे तक तो तू इस तरह ना रहू हू। अरे सब हड़प लेवे तो हम सबे मान ले औते जात रहा। मतलब ओ तोहरे दिमाग में घुसेर दिही कि का कहा थी, ओ लाई लेंगे सब। हमरे नाव बा जौन लाई लेवे कि हमरे महतारी बाप के नाव, इनके नाव आए, तीन बिटिया है तो तीनों जनी के नाव ना आए, इतना ना तोहरे दिमाग है? हम कहत ही, अरे लिख दइहे जो हमरे हाथे में रहते हो, ये किच किचुआ वाला भगौल ब्या, हम दे देब त के हमका पूछे? तब तो अब बने खाए त ली आई कि चल माई खाई ले। अरे दीदिन जीजा तलगायन है, तब तो बने खाए लीन, का उपवास है रहे। अब अलग तो बनवे खाए के जांगर होइ गयो है, अब मिले में है न खेती के सुना, अलग होए कारण जान लिया, इनसी न घरे में खाना बने, हाँ, वो यहाँ वो दारू पी के घूमे खाली, हाँ, आ ये बाटी इनसी काम न होए, न खेते में, न घरे में, के बनाई के दे, हमका बतावा। अब हमरे घरे काम रहत भाई, हमका तो आउब जाब लाग रहे, हम भाई रह न पाउब। हाँ। सोचत है नमो होई जाए कैसो। अच्छा, तो एक चीज हमका ई बतावा, जे तू जौन कहत यहाँ कि लिखाए लेबा तू चुप्पे से, अगर लिखावे के हो तबे तक कब्बे लिखाए ले होई, समझ गयो? हाँ, जे हमका ये करे के हो, तब तलुक हम कबे कह दी। अरे माई, दई दे। नहीं, हम अबे देब न, हम केहू को न देब। केहू के जिन द्याबे, हम तो कहा, केहू के नाव तोहका करे के जरूरत ही ना है ना। नहीं, इनके सब एक लीला देख लिया, लेकिन हम तोहका यह तरह ना जानत रहे। अरे का? वो तो रही जौन कुछ रही, लेकिन तू सही रहू, लेकिन वो नहीं, जैसे तोहका घुमावत यहाँ, जैसे तोहरे अंदर लालच के बिया बोवत यहाँ, वैसे तोहरे अंदर लालच पैदा होत गया। बुद्धि ना बाटे, उनके सिखाए से चलब। अब तू बुद्धिमान हो गयू। हमका हिस्सा न चाहिए। अबे तक बिना जीजा से पूछे कुछ ना काम करती रहू, जौन कुछ करे को जीजा से, लेकिन अब जीजा माने कुछ ना, अब वो नीक होइ गए हैं ना। हमरे लिए सब नीक हैं। हाँ, खूब उ तो जनात है ना, आज देखत ही हम बिसवारन से यह कहानी कहे यहाँ, तू हूँ आया है। इहे हिस्सा न मांगे होई तो जितनी धमाल हमरे बिटिया मचाए दे हैं यहाँ, इतना जेकर बेटवा चट्ठी ओनहु के घरे में। हाँ। ठीक है माई, चलते हैं, देखा दीदी से हम कहब। जा, कहा दीदी लिखी। हाँ, दीदी लिख देंगे ना, उनका कह दे अपने में दे दे, चली जाए घर, काहे उनका ना ठेकान लागत है। हाँ, यह तो बतिये है, देखू। हैं? होशियार के घर सब बसा। होशियार ना, ये काने में कहे यहाँ ओस जहर दई दे, उ ठीक है, लेकिन काने में जहर घोल दे ना, वो बहुत बेकार होत है का, जान लिया, समझू? हे ही देखा हो, ये कहत यहाँ, ये त गजब गजब लीला बा। इनका सबे हम केतना समझाए, लेकिन इनके दिमाग मा ओ डाल देहे यहाँ अपना, कचरा घुसाए देहे यहाँ ना, अब उहे नहुक दिमाग मा सनकत बा, समझू? आ देखा। तोका हम जिंदा ना छोड़ब साढ़ू। होश में बोल्या, होश में बोल्या, एका तोका बता देत ही, समझ गया कि नाहीं? आ इज्जत से चला जा। ई गांव बेइज्जती करावत हा, हमहू त इतना दिन से, हमहू कभो ना दारू पे। आ तू जब से का कहा थी, चोकम चोक लगाए हा। तोका हम खत्म करके छोड़ब। अरे जाते तोहे सत पैदा हो अबे, हमका खत्म करे बरे, समझा? देखत यहाँ, ये बतावा। खत्म कर दे चल। करे मरे का करे के है हमका। दीदी। हाँ। ए जीजा तो कहत हैं कि देबे जिन करा हिस्सा। अरे वो नहीं दीदी, जीजा तो लिपता है यहाँ सब, वो नहीं लिपत हम। और कहत हैं कि मर जइहें तो ऐसन तीनों जनी के नाव आई जे। कुछ नहीं, मरे जब पइहें तब तो ना, पहिले लइ लेइहें मरे के। हमहू के लागत है चोरी चुप्पा लिखाए लेइहें, हमका तोका गोली खाली देत हैं। यही बरे तो थान गाड़े यहाँ, जब से आए तब से तीन दाईं दिन भरे में कहत हैं, और वो बूढ़ा से कहत ही अम्मा से। हाँ। हम चला जाब, हम चला जाब, हमका बुराई बेइज्जती नहीं पसंद है। हम तो काल कह दीन, हम कह जा चला जा। अरे धमकी देत हिन कि ये नहन भाग जाए। हाँ। लालच बहुत आए, हम जाने थे। हम कहत है दीदी, अपने नाम लिखाऊ, जीजा के नाम जिन लिखाऊ, नहीं हम पियत उयत हिन, उनके आदत खराब। खत्म करके छोड़ब। अब पहले मिला है तो सोचत नहीं। ये हाय गेन। मैं आपको लक्कू चंद लगावत हिन। का भा तोहका? ए का भा का? फिर पी ले। ये हमार दिमगवा खुदे खराब कर दे हैं कि हम घरे परिवार में बने के रह न पाई, न कुछ एको शब्द बोल पाई, सब उल्टा कर देते हैं। उल्टा ना है। हाँ। तू देखत क्या है नहीं बहरे? देखत वही, हम तोहका देखी कि इनका सबका देखी? मुर्गी के अंडा खान छापे हैं। देख नहीं पावत क्या? छापे रह जा, हम छाप ना पाओ। सुन, पानी लेके आ रे। आ गया है चौंक के, हुआँ पानी ना मिला जहाँ चौंके है। लेके आ, बताई ते। तो गजब जीजा, तू फालतू दारू पी लेत है। सड़ुआइन? हाँ जीजा। कहा रही? हाँ। जितनी जमीन जायदाद की है तोका बता दही, हम तोरे नाम कइ देब। काहे? दीदी के नाम करबे कि हमरे नाम करबे? ई का कहत बा दहिजरक नाती? ई जौन कलुटुई है ना, ई कदो से हमका नीक ना लागत। अच्छा। अब बेकार लागे लागे? बेकार नहीं, महा बेकार, ई न बोले का अकिल है, चेहरा और एक नीक ना लागत है। तू एकदम सुंदरिया, हम तुहिन के सब अपन जमीन जायदाद दे देब। नहीं, नहीं भैया, हमका ना चाहिए। तुहिन के देब, तू टेंशन नहीं ले। अच्छा, त हम कलूटी यही, अरे नीक यहाँ। अब हम खराब होइ गे। अब खराब होइन जाब भाई, बतावा, इनके ये दिमाग खराब होइ गया है, ये दारू पिए हैं, ये सब जान जान बोलत हैं। तुहिन के देब हम। नहीं, अबे दीदी सुन जइहैं ना, हजार गारी देइहैं, बोलत है। उनकी सुने की क्षमता ना है ना, वो कुछ न कह पाई हमारे, और ज्यादा बोली है ना। हाँ, तो दीदी के सामनवा कहि के देखावा ना, तो जानी तोहरे कितनी हिम्मत है। 20 लाठी गिन के मारब, जानती ना, हम तोको बता देते हैं। जीजा, ये तरह ना बोले के चाही। तू चुप रह, हम बतावत है। एमन सारी गलती हमरे साढ़ू की है। जानती है, तोहार शादी हमरे साथे सेट होए के रहन, लेकिन जानती है, ई कलुटुई के साथे हमार बियाह। हाँ, तो उमरिया देख के होए, समझा? उमरिया का तू बतावत है? उमरिया में का रखा है? हम तोरे साथे खुदे न करित, जीजा का ओमे गलती बा? ई जौन आटे कलुटुई के बियाह करवा दी, कही बहुत धन है, बहुत धन है, खुदे हड़प के बैठा है। अरे, आपन हिस्सा तो पउबे करिहैं दीदी। लेकिन सढ़ुआइन तोका बता दे, तोका हम आपन जमीन देब, देब, देब। हमका ना चाही जमीन उमीन, समझा कि नहीं? एके मतलब हमसे बियाह करे के इनके मन ना रहन ही, इनका ये पसंद होइ गइन अब। अब इनका चली तो पहले इनका अब हटाइन देई हम। सढ़ुआइन। हाँ जीजा। हम वादा करते तोरे हाथ से फांसा के का वाई करता, झरकुनाती, का वाई करता, का वाई करता है? बताओ। आ तोहका माई नीक लागत है, हाँ? हम का कहते, हम एनही खाली सुनू हूँ। का रे? हाँ, सुनत ही। छोड़ हम पहले। कलूटी अही, हम कलूटी अही, हम नीक लागत है। कवन कही तू, तुहिन तो कहत है, जगाड़ू, तुहिन कहत है, तुहिन कहत बाटे ना, तुहिन कहत है, हम कलूटी अही। का करे, करे बिया? के कही से? के कही तो? कौन ससुर कहत रहन, बताओ? तुहिन तो मुहना से वही बोलत बाटू। कहत आवे के कहत रहन है? कौन ससुर कहत रहन? बोला हमरे सामने भाई, मार के गिरा दी खाए। का गौनक मनई के कहत हा? बोला। हम नशा में है, दई झरना दियन का जनबू ना। कौन है रे कहत रहे हैं? न कटाई वाला काम करे आए बाटेन। जाति जनवावत हा। बोल, बोल, कहाँ गए रे? तू जा सरगे तारा इनारा ले लेता तब हम तोसी फुर्सत पाई जाई। चुप रहा दीदी। के कही बताओ? चौक के पूरा गांव भर मंदोर करता, हम जितने मटियावत ही इनका है जगाड़ू कहाँ। इनका दई झरुक नाती कहाँ, गोर गोर मेहरारू हेरत हाँ, गोर गोर मेहरारू चाही। के बोल रहा है, बताओ? चुप रहा, तू कम न्याय है, जानत गया कि नहीं? उठाओ रे। काव कम ही ना यही। उठाओ ना तो कैसे हो, हम ठेल दे भाई। अरे रहा इधर लाग जाए, बिना मतलब को मारत है। वैसे तोहरा पिरात है। पिरात ना है, बन्ना से मारा जी, नन्ना सब होश में होते तो ठीक जे है। जौन कुछ बोले हमरे मेहरारू का, ठीक होय ना। अब बना के जी मतलब सब कहानी तो है, हम सुन ली नहीं, जानता है कि नहीं? जे जौन बोले है तो का। तू पागल भई बाटू दीदी, इनसे हम, इनका हिस्सा हमका ना चाहिए, हम आपन हिस्सा लेब खाली। ए दाई झुरकुनाती जौन सहूर है, हिस्सा पइहें, कुछ न पइहें। और दूनो परानी वैसे लगे, लखे यहाँ की खेत देई। इनका समझाए रहा, पिए ना। का इनका समझाई? उही मुरहा तू। उठाओ तो एक बताई। अब भाई उठाओ तो का? एक बात कान खोल के सुन ल्या, अगर हियाँ रहे को तू बनवा खा, हम बनउब ना खाना, तोहार हिस्सा जान चेक ना, तोहार का कुछ देख ली ना बही हम। अरे दीदी, खाली वो नहीं बतिया सुनो, हमारे ना सुनो, हम तो नाही नाही करत रहे, हम कहे जाए दे नसम बाटेन बोलता है, तू पागल भय बाटू। पागल नहीं, पागल तू सबे बनाए देत है हमका। ना, जब अपसन की चहनिया करबू तो भूई भड़क्का सब गए। एको न पाए हो। एका दाई झरक नातिक ना जना तो हम करी का, हमरे नहीं समझ में आवत है। हम कहते दीदी इनका लाई चला पहुड़ावा उड़ावा, जब होश में ही है तो बतलाऊ। गजब अब मजा आवत है, बहुत सही। लड़त जाब, हिंसा लाई ले जा, उसने खूब लड़ लिया। कुछ नहीं, बिलान गाड़ा कौनो किरियक नहीं ना, एका हम एतरा जनता ही ना रहे। इनके कुछ समझ में अब नहीं, नहीं भाई, सुनिए तो जान हम जात ही, अब एका सब काकस बताऊ। जात ही के? हाँ, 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 जगाड़ू नहीं के, इनका हम सेवा करब। कहाँ गए रे? ए, उठा रे। का जनी का बोल दे जौन हमके इतना मार दिया है। तो सुन ले आ रहे के? आओ भिंडिया सींचे। का कहा उनसे? बेची। कि नई पाइप खरीद लेब तब पानी लगाओ। अरे काहे के नाई कहत हा कि फाट गया जौन अटे, अमुर तो अमुर जात, अमुर तो अमुर। तब का हमसे या कहत हा कि लगाया, अपना जाए खुआ अंग्रेजी बतउबे, हियाँ कहवा लगउबे, लगाया कि ना लगाया। अरे अब की सींच ले जौन अटे, अगली बार ला ले। चला सींची जाए दे। हाँ, तई। हाँ। काव कहे नो? के? अरे उनके। कहाँ है? हमहूँ देखाई नहीं पड़ता है, कई दिन होइ गवा बतावत हा। आय? देखाई नहीं पड़ता? नाही, कहाँ आवत है, हमहूँ ना आएन। लागत है। जब वो दिन 10,000 देहा, ओकरे बाद से कहाँ आएन? ई तो एक दिन पी के जात रहेन, हमहू जल्दी में रहे, चला गए, ओकरे बाद हमका ना मिलेन। पूरा गौनम तोर होता है, लागत बा पीबे करत का हो? तो और का जानता हा, कहत ही। हाँ? हमका तो लागत है पैसवा बूड़ ही नहीं जाए। हमहू कइसे लागत है, फंसा तो ना है ना, नहीं तो जौन अटे छोड़ा झंझट, कह दे, "हमार पैसा वापिस करा।" हाँ, वही में देखत तो है, वही में। आज भैया झुलाए हैं ना, तो आगे बात बढ़ावत हैं, हमें आज दिखा नहीं तो कहा जाई घरा। एक दिन उनका देखा, कह दे, "भाई, वो तो वो, ना तो हमार पैसा दे, बात खत्म है।" आई टाइम I कहा था, जौन अटे मार अंगी जाता, ई सब ठीक ना है ना। हाँ, ई कौनो मतलब ना है। अब पहले बात आगे बढ़त देखा, तब देहा पैसा वैसा, अब निकाले के कोशिश करा। नहीं, अब कुछ नहीं। नहीं तो बाद में ये सब एक हो जइहें, साढ़ू साढ़ू फंस जावे हम तू। अब धीरे धीरे कह के 25,000 रुपया तो होई। अब का बताइए, कुछ समझे में ना जाते देखते। घरा वहीं जाब उचित ना है, जाई जिसका। एक दाई देखा, ओकर बाद जौन कुछ हो समझ में हो ना, कह दे, "हमार पैसा दे, बात करता हूँ।" हाँ, ठीक। अपने घरे नहीं रहे कि यहाँ आया? सोवत। कसो? जय राम जी की। अरे, जय राम, जय राम। और का हाल चाल है? बस बढ़िया। कब आया हो? सबेरवे आए हैं। हाँ। घरे पहुँचे देखे जो तो पता लगा कि अब का बताई? एक चीज है भैया। हाँ? ससुरारी के मजा तुहीं लेता। मजा के मतलब आ भैया, अब हियाँ ना रही वहीं, तो एक अम्मा के देखभाल के करे? हाँ, ये सही कहा। हियाँ कहानी सुनबे ना तो बड़ी अलिख होई गई बा। का बा? आए का वो जौन बीच वाली यहाँ। हाँ। वो दोनों परानी आज बीसर रोज से ही डेरा डाए यहाँ। नहीं, काहे बिना? आए, मतलब कि हिंसा, वो साढ़ू, वो कहत हाँ कि हमार बाँट ही द्या, हम हियाँ से आपन बेच बाँच के आपन चला जाबे। ओ हो हो हो। अरे पड़ोसी ना ना, लोढ़ाई काका। अच्छा, वो जौन बुढ़ऊ हाँ। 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 जान लो, अपन हियाँ से, ए घरे से तो उनके 36 कांकड़, मतलब हम तू लई लेबे। एक मारा उनके दिमाग में ई कीड़ा घुसा है कि इन्हन भाग जाए हियाँ से, कौनो तरह हम पूरा हड़प लेई। लकड़ी लगाओ तुम्हें पक्का। लकड़ी का, उन्हीं के कहे में तो दुई परानी चलत हाँ, आ खूब दारू पियत हाँ। हमहू तू हियाँ आवत जात ही कबो गौनम जनान, क्योंकि इतना दिन से हमहू रहत ही आज कई कई साल से, तोहार सब एक बियाह शादी कीन आए, लेकिन कबो कतो आरी बगल ना सुनान कि जौन हमहू यही गौनम खूब गंधवाए हैं, जहिन में तो कहत कि जे जैसे लागत है फूफा, तोहरे जौन ते साढ़ू माँ हुआँ पी के गिरा रहेन, कि कहत है, "जीजा यार, तू इतना दिन से रहत हा, नाही जनान, ये नहू आए हैं, देखत हा हमारे यहाँ गंधवा दे ये।" अच्छा, तोहरे मलकिनो तो जौन ते वही, उन्हीं के, वही जौन बीच वाली कहत यहाँ ना पतरका, हाँ, हाँ। उन्हीं कहे नहू खूब मन करत यहाँ, यहाँ हमसे कहत यहाँ, "जीजा तू लिखाए लेबे तो।" हाँ, अरे हम जानते ही ना, अब हुआँ काम अम्मा! आवत हुआँ काम है तो हुआँ नहीं रुक सकत, यहाँ जौन ते हियाँ, यहाँ हिस्सा बंटवा। या आवत तो बाटी। कहा? पाई गयो हिस्सा? मतलब घरे इतना काम भी ललाना है, गोहूँ कटाई का है, पियरा कटाई का है, जौन ते तो तू हियाँ चली आया है। आवा अम्मा बैठा। कैसे अचानक आई? अचानक का तोका हम तो, मतलब टेलीफोन करके तोका हम पहले बता दी कि फलाने गांव, फलाने समय, फलाने मुहूर्त में हम पधार रहे हैं, हैं? आज सवेरे ना आइन परदेस से, तू हियाँ आया है। हुआँ घर देखे वाला क्यों नहीं है? तू आई के हियाँ रखावत या जौन ते। अरे भाई, संझवा के चली जाब। संझवा के चली जाबू। एक कतो लेके चला जाइए, को कतो लेके चली जाइए। ई तो रहे हियाँ ही। अरे, हिसवा हमका हिसवा पाउबू, तीनों जने साथे में पाई है, जौन ते तू अलग से तोका जौन ते ओमन बीचे में लगाए के लग्गा उठा दे, पहले तू अपन लेला चली जा। अब देख लिया, अब इनका, अब वो पी के वो हाल कइ देहे यहाँ भाई साहब पूरे गांव में ना कि गंधवाए देहे यहाँ एकदम। जाई पानी उनी लाई। अब वही कावा होत रहा घरा में। घरा में उन्हीं जीजा पी के आ रहे हैं, मार उल्टा सीधा बोलत रहे हैं, तो दीदी वह बोलत रही, लड़त रही। हाँ। अच्छा। और हाथ होथ पकड़ ले रहे हैं पी के। के कहे? अरे, हमरा कहे तो आब ले आ। पैसा दे दे। यह होए। तू शांति के साथ जौन अटे अपन लैला जौन झोला झंटी ले आओ, ओकरे बाद चला घरे, ठीक है? हियाँ हिस्सा जब मिले, सबका साथे मिले। अरे यार, हम कहा था, हमरे ऊपर भरोसा ना अरे है। हमका भरोसा है, हमका तोरे ऊपर भरोसा है, हमको ऊपर भरोसा है। जब सबका मिले तो हमको मिले, नहीं तो क्यों ना मिले तो हमको ना मिले। कब आया है सकूरा? आज आया है अम्मा। अच्छा, हाँ, सब भले, तबियत पानी बरोबर रही? सब भले। यहाँ जौन अटे घरे आए, पता लाग जौन अटे कि बतावा हियाँ देखे वाला के है ना। जवन बमचक मची है कि हमसे सुतारे एक रोटी जूरी ना खाई जाता। ऊ खिंचाहुज भय बा। जवन किचाहिन मचाए यहाँ भैया। तू का लखत यहाँ बे? जा तू ना, जा अपन उठावा जो चला घरे। हुआँ का देला जो परेशान है। अबे लखत यहाँ खोपड़ी खड़ी होई के। जय राम। का हाल है फुफ्फा? ठीक है। और? ठीक है, का हाल है तो? बढ़िया है। यह तोहिन सही है, ज्यादा ना, अपने काम से काम रहत है। बाकी देखत ही कौनो मतलबे नहीं, डेरा डाले हैं जैसे घरे दुआर में। अरे यार, तू फालतू ना बोल्या। इनके ज्यादा हुआ है। का भा इनका? इनके ज्यादा हुआ है, समझ गया? डेरा डाई है, तोहरे का माइक रहत ही का? अरे, हम आपका ना कहत ही। केका कहत हा? राम आधार। हमका कहानी जिन बताओ, तू जहाँ से बोले था हम सब जानी था। डेरा डाले है, यहाँ डाले है। कहावत है, लेकिन कहब ना। कहि दे। नहीं। कहि दे। गड़बड़ाई जे। कहत ही, हाँ, सब बात छोड़ा, कहाँ गए छोटका फुफ्फा? काहे? हमका का पता कहाँ गए? होइहैं हुई घर में, पी के तो वहाँ, यहाँ ओलरा तो वहाँ हुई। देखा, तीन फुफ्फा हाँ तोरे ना। सबसे बढ़िया। हाँ भाई। कुछ नहीं, महीना सामनवा फूफा कहत हन और काव काव कहत हन, ओका वही जाने, गौनक मनई बतावत हन। हाँ। कहत ही कहाँ, हाँ। बात वही बाटेन तो घरा में। पैसा लाए हैं, वो है, पैसा हमका चाही। पैसा? हाँ। तू ही जा, हियाँ केका सुनावत हा? घिउ लगाई रोटी नीक लागत है, घिउ लगाई बात ना नीक लागत। नहीं। हाँ, घिउ लगाई दे, रोटी दू ठी खाई ले, आ घिउ लगाई के बात पकड़ी लेकिन हम तो एको ना खाए पाई, पता ना का। बोला जिन अब तू। पैसवा। केस पैसा या? केस हटे? हाँ, सही बात कहा। वो लेहे रहेन हैं। कैसे? तो जा वही हेरा जे बाबा, देहे यहाँ। अरे। केतना? अरे, महीने में जो 25,000 रुपया। अरे बाप रे। वापस ले रहे हैं? हाँ, कि खाए कि ना है, ई भाव तू काहे, काहे परेशान आ? 25 होय, 50 होय। काहे? इनसे का मतलब बा, हमसे का मतलब बा? केसे पूछ के देहा? आए तो तोहरे साढ़ू। साढ़ू हैं तो हमसे पूछा है कब आखर? हमहू कभो पूछा है? तू लायक कभो समझबे ना भया हमका सबका। हमका का जरूरत है समझाई क्या ना समझावे क्या? अरे जिन समझा का। कहा तो वहाँ जौन अटे कि हमका तोहिन नीक आ जौन बहरे रहत है, आपका कहा था ये डेरा जमाया तो कहाँ से नीक समझी है? हाँ, कुल मिला के, आ उनका ये गैन बर्तन देहे यहाँ। ओहो। कहे नहीं अलग बनवा खा, यहीं रहा, हाँ, तो तुहूँ। आप रहत है ना, तो ओ जवन लोढ़ई यहाँ 4-6 महीना खा राशन देब। हाँ, बड़का कुबेर के खजाना धरे होंगे ना। हाँ। तो ना एक नाते न हुए हैं। अरे भैया। पता है कहाँ चली? ए, एहमू आवा। का हो बे? का? फिर से कहा? का हो बे? हाँ, आप इहाँ तो ना आया का? अब इनका लीला देखा। हमार पैसा दे, पैसा दे हो ना भाई। केस पैसा है? जौन लाए हा मांग के। केस पैसा, कौन पैसा? जौन लाए हा 25,000 रुपया, 5-5 हजार मांग के 10-10 हजार। और का? पागल हो गया तू। पागल ना। भाई करो आपन। एहमू देख के बात करा, उतरिए दारू ना, तब पता लागे के यही है। पैसा कौन? पैसा वैसा हम ना जानी। आ नाम तो दिल है नहीं। जानबे तू सब तेज के जैसे चाही ना। सुन लेना। बेवड़ा मनई के देखे हाल। पैसा वैसा हम ना जानी। देहो तो भूल जा। भूल ना आए। तो का तेज को भुलवा देब कि तू केहू के न चीन्ह पउबे, अगर पैसा ना मिला। कह दिन, कह दिन, दुआरे पर से चला जाना। काहे बिना गऊ हूँ उनके दुअरवा, हाँ? हम तो दुश्मन भरा है, हाँ? तब तो गया इनके खिए बर्तन ले आया, राशन ले आया, रुपया मांग मांग ले आया, हाँ? अब पैसवा देख ताई देबे मुंह आयस के खजुआता जस के है। चाही ना। पैसा? तोहरे अगर हिम्मत हो तो पैसा लेके दिखा दे। ना? अब अहिने मारब अब। अब अहिन ए, हाँ, ए वजह ठीक ना हो, इज्जत इतने में बात दुआरे पर से चला जा। तोहरे कौन इज्जत यह यार? हे भगवान, का बताई हाँ, हम? इनका समझाए ला, मेरा हम तो उसी बात ना तो हाँ, मेहरारू हम हेरे तही यार कि देखा तही कहाँ गई, कहाँ नहीं। बुआ? का जानी कहाँ गई? कहाँ गई हो? हम ना जानी। पैसवा इनका दे रहा है, तो अपने बुआ के दे रहा है? अरे, दोनों जने दोनों जने ले आ। हाँ। तो वो, अरे भैया, तोका सारी कहानियां बता दी ना। ए, हट, हट। मारा बही हम तमाचा। अरे यार। फालतू वाली काम ना करा, ठीक है? पैसा दे आ उनका, तो उनका अपन जब होश में ही है, पैसा मांगे। अब भाई, पे यहाँ तो कहा मेरे मारे मारे करता है तू। निकलना ना। होश नहीं है तो उनकी बात करें। हाँ, बोला दे, थोड़ा ही है तो। देवे तू सब इसके जिसके चाहे। नहीं है, हम सबे सबके ना देवे, हम सबके हाथे ना पहुँचे, नहीं तो हमारे सबके हाथे अगर दोबारा ही आएगी जो हाथ छोड़े कर बस मार के दिया जा, अरे जा। पता नहीं कहाँ, अरे कहाँ आदमी पहुँच जाए। तोहरे शरम ना लगा, तू ससुरारी में नाक कटावत हा तीनों जने के। हैं? कितनी तोहरे बुद्धि है? और वो तू का कहत ही, उनके किहाँ गया, का कहत ही? अरे, ये हम गए यार, साढ़ू तू यार बहुत ज्यादा बोलत है। बिना तोरे उधारे लेहे जोटे उ मुहारे अरे यार, पैसा मांगत है। साढ़ू, हम कहत ही इनका का जरूरत रही कि उनके किहाँ जाए बरे, मांगे बरे, हैं? तोका जब सब कुछ समय तोहरे भूत चढ़ा रहा, वो सबे चढ़ाए देहेन है, तो तू चढ़ गया, तो जा भोगा। उस तो 12 बजे रात के फोन करके, "बे साढ़ू भैया, हमके खाना नहीं मिलता है।" वहीं गए होइहैं लोढ़ई किहाँ, जा, चला जा, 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 संभाल न्याय पावत हा। अरे मारा बेकार है। एक तो कहाँ गई, इनका बुला लेते हैं, हियाँ संभारा, हियाँ हम रुक न पाउब। ए सढ़ुआइन, लखत हा, अउबू? दादा, चली आवा ना, हमार खोपड़ी खराब होती है। वह हाल यह है। अब ये अगर हियाँ दिखाए पड़ी ना हिस्सा खातिर, तो हमका तुरंत फोन करे। अब सुना, तू मन कहे घूमे के, अम्मा के देखे के मन कहे, 2 घंटा, 3 घंटा, 4 घंटा, एक दोपहर चली अब घूम ले, रात रुके के मन कहे रात रुक ले, लेकिन अगर हिस्सा मांगे खातिर हियाँ आओ, तब तो गोड़ काट लेब, जान ले। तो यहाँ पे हिस्सा हमका हिस्सा ना चाहिए बाटे ना, ये जा, ये रही है, हिस्सा हमार मिल जाए। ये तो ढेर बदल गई यार, एकदम हमरे ऊपर खिलाफ हो गई। और उ बेवड़वा जौन आटा बाही जौन खड़ा रहा, इनका हाथ होत पकड़त रहा। अब यह हाल है, करा जौन मन कहे, ना इनका मजाल करे, मारी, ना हम और रहे इतना दिन, केहू जौन ते आग दिखाई से। अब नशा में रहे ना। ना, हाँ, देख लिया। जा भैया, जैसे मन कहा वैसे करा। चली? हाँ, चला भैया। चलते ही, अम्मा चलते ही, हाँ। कौन दिक्कत हो, तकलीफ हो, फोन कराऊ। अरे यार, ओके टेंशन जिन ले। कौनो दिक्कत हो, बताया। ठीक है, जब हम कौनो बात हो तो हम फोन करब। इनके जौन पैसा ले आए, सलधा बलधा करवा दा, जौन होए, अगर मान ला जैसे, मान ला ना हो पावे व्यवस्था उनके, हाँ। तो देख ला, जैसे होए बताया। चलो ठीक है। ठीक है। देखब अब का भाई, वह हाल है। हाँ। नमस्ते। लेकिन सामने रहा। चला ठीक है भाई, बैठा अम्मा तू। काका, एका दहिजरक नाती क पैसा अब जिन देहा। ई कहत है, ई कलूटी हमका पसंद ना रही ही, एकरे साथे हमार करम फूट के जौन बियाह होइ गवा। अरे, उ बतिया ठीक आटे। ई बताओ बिट्टी, कुछ आगे बात बढ़े कि नाहीं, लिखाऊ पढ़ाऊ कुछ बा कि नाहीं? अरे, जब काका मिले तो देब कहत वही तुहिन का। अरे भाई, अब देखा भाई, अब पानी नुकुरा के ऊपर होता है जानू बिट्टी, अब कुछ कहत नहीं बनता। और प्रतापो घर है तोरे का कौनी का? हम धीमनक दुअरवा खियावत हई। तो भाई, अब देखा, अब बिट्टी, अब भाई जान ले कि काका, उनका पैसा जिन देवा करा, हमका न हो, 5000 रुपया दे दे काका अबहीं। बिट्टी भाई तो जौन अटे, उ का है, का नहीं, उ आए, उ का बा? का भा का? वो तो बदल गए हैं। कहत हाँ केस पैसा। के आ का तू इतना की कहता है? के आ का? नहीं, पी के ठेलत हाँ हमका। का करे, कहा था पैसा लेके गया? कौन है रे? के बतिया हो? फुफ्फा को नहीं, और के का? अब बिट्टी देख ले, खो जाई। ए, रहन को झूलत हाँ, कहन हियाँ भागत है। तो हुआँ का करे तू करे है? आज पैसा के जरूरत है, जाब ना, पैसा चाही। ए बिट्टी, पैसा तो अबे तक तू सबे खुदे कहा कि जितना पैसा जरूरत होए उतना अरे, तो जब तू सब कौनो उहे ना हियाँ रह, फ्री पावत यहाँ खाए न खाए लगा। अबे 20,000 रुपया देहा, तू मांगे पहुँच गया। 20 ना, 25। यह होए का? अब बदला जी बिट्टी जानू। अब हमरे जानदारी पाँचों शुरू में ले रहे हैं, पाँच शुरू में, तब तू ना आ रहे। उनका ना जानी भाई, अब उनका ना जानी, हमरे जानदारी में 20 है। तू उनका ना जाना, वो तोहका ना जाना है। देखा, बदल गए। आज दे देबे पाँच ना तो 25 हो जाए। ना, एक नवा जिन देहा। अब भाई कुछ ना है बिट्टी, जा तू घरे। और उनका कायदा मान के देखा, नहीं तो फिर भाई देखा खो जाए, फिर अब वह बात हो गया है। तो पैसो देबे न करबे? अब अहीं कुछ ना है ना, अब अभी ना है ना, पहले पैसा मार दे, अब ना दे पाउबे। बदल गया तहाँ कौनो मनई न चिन्हिए केस पैसा। अरे तो तोका पैसा कहाँ जरूरत गया? तोका जमीन के जरूरत गया है, जब मिले तो ले ले है जमीन। सब काम ना है, जब मिले तब पैसो तो ले। कहाँ के यहाँ लिखावत पढ़ावत है, का तो लिखावत पढ़ावत देत है भाई? अरे तो अब देख, टाइम तो लगबे करे, देखत आप किचाहिन शुरू है, कितना दिन किचाहिन शुरू रहे, मिले ये करे रहा किचाहिन, तू सब कुछ न कर पाऊ, बुझा। जा राजा, कुछ न कबू, माँ पैसा लौटा दे, जान बेटी, जान दे, परेशान जिन हुआ, का भाई? और का? देबे ना फिर। अब का दी अब? नाही भाई, जब मना कइ दीन गयो, तू सब मनइन न चिन्हबा, 20-20, 25 हजार रुपया लइ गयो, कहा तहाँ कौन है रे? भाग हियाँ से। हाँ, तो जब पे खाए रही है, तू ही ताव में तू चला जात है। नाही तो 24 घंटा पे हाथ कब हम उतरे के लखी उनका? जब वो पे रहत ही ना, तो हम नहीं चिन्हते, तो का बताई? तो का चिन्हे ना चिन्हे, हमारे सबको पैसा ले हैं, चिन्हे इसके चाही ना। देखा बिट्टी खो जाए। देखा जबरदस्ती जी बतला, समझे के नहीं, जब होए पैसवा त लेहा, पैसा लेबे, जीव न लेबे। हाँ, तो लौटा दे जा। लइ लेब जरूरत पड़े त, हाँ, ओकर भूल जा। ऐसे कैसे जीव ले लेब? फ्री के रुपया ना आवत। जमीनी के बात है, जब जमीन मिले तो दइ देब, ना मिले तो फिर ना मिले, साफ बात ये। चला निकला। हाँ, ठीक। हाँ। कहो। सब तोरे जाति बा, ये तोरे जाति बा, और कुछ ना बा। सब पाँच हम दे रहे, बाकी तुहिन लबलबा के दे यार। कहा तो बहुत होशियार है, सब कोई तो गवा। अब बताओ का करी, कहाँ जाई? तू ज्यादा दे दे, हम देत रहे, सिस्टम से देत रहे, हम होइत तू ना होते ना तो मारपीट सब करा दी। अब तू आए के सब खो दे, लबर लबर के घरे पहुँच जाबे, 10-10 हजार दे देता। अरे तो हम इतना ही जानता है के अच्छा ज्यादा दे बा, पाँच हमहिन दे रहे, बाकी सब तुहिन दे यार। और दे तो। अबहीं दे देते आए ना होइत। ना, ये अब न देब, हम एक चार आना देब, कहते पैसा कैसे नहीं करे? पैसा दे नहीं तो कहवा चलब घरा उनके। कहवा कौनो चीज है, पैसा ले हमारे पैसा। और एक चीज, वो न दे, साढ़ू हर एक कह दे, हन ते नहीं को। हाँ, वो नहीं सबसे कहवा करना है, उनके माई आना फिर कह दे मालिक है। हाँ, वो लीन जे कि 10-20 हजार और ले, हमका लिखा का। हाँ, बस, बात खत्म। बात खत्म। बहुत होई गया। ये सब गजब बदल जाता है सब। टाठी बर्तन सब कह दे। बाऊ फोन आ रहा तो एक नहीं, टेलीफोन। नहीं। और उनका बता दे, कहिए तो बात ये चलावा, ये मोर्चा था। हाँ, बाबू बाबू करे हा, सुन पइहैं ना, बिगड़िहैं। कहिहैं का जरूरत है उनके सबके चक्कर में पड़े के? अरे, अब हम सोचते हैं बन जाए तो रहबे तो इन सबका। हाँ, तो बाबू सच चर्चा जिन करे ई चीज का। अरे, अब गजब हम फंसे। वो तो खुदे कहा थन कि उनसे सबसे दूर ही रहा। हाँ, कहा तो अब रहे। सुन पइहैं तो इहे करता है तो सब रह रहे। चला, हम जाता ही खेते। तो कैसे होए हो? का कैसे होए का? उ जब नशा में यहाँ कहा था, नशा करे बोलबे जिन करा। कब तो उतरे? नशा तो उनका ना उतरे, वो वहीं पिए लाग हाँ हरदम। हम तो कहते ई टाइम लगता, ई टाइम गिरते डाई पानी, पानी बाल्टी डाबा उतरे, लिखा पड़ा। उतरा ना, व्यवस्था तो करइन के परे कुछ न कुछ। बस आज देख ले, देखी फिर का करा थे, देखी। हाँ, कल नहीं, उनके साथ यहाँ लिख दे, बस बात खत्म। हाँ, जात ही खेते। हाँ, जाती थी अब। का कही हम, समझे में नहीं आवत, का जनी कौने जाल में फंस गए हम, पैसो गो हमारे, हाथ कट के जाल लिया।